ए हमसे ना प्यार करतीन, हम एक तरफा इनसे प्यार करी था। इनकर फोटो अपने मोबाइल में ले बाटी, इनकर फोटो अपने दिल में बसाए, ठीक बा? एक तरफा प्यार करी था। राजा साहेब, तोरन भरोसे ही हमार बियाह करावा। देखा, अगर बियाह न करबू तो हम राजा यही बड़ी बदनामी होई। राजा साहेब हो। हाँ। जौने हिसाब से तू दान करत बाटा ना, एक दिन कुल चुक जाए, तोहां भीख मांग के खाए के पड़े, गली गली कटोरा लेके टहरबा। देखा, हम राजा यही राजा। राजा जानता है, शेर होत है, शेर, कबो घास ना खात। घास ना खाबा तब का गोबर खाबा? बेहुदा, हम गोबर खाब? I am sorry राजा जी, हम मजाक करत रहे। अरे, राजा के धन दौलत लूट जाए, कौनो परवाह नाई ना, फिर कतौ से लूट के लेके चला आऊ। ठीक है राजा साहब, हमसे हमला भी तैयार है। ई बतावा, कौने देश पे सबसे पहले हमला किया जाए? चला हे, पहले पूरब। पूरब चला चाहे पच्छिम, हम तो तोरे पीछे पीछे रहबै। हाँ, चला। चला। राजा साहेब। हाँ। अपने से तो पूरब चलत ही। हाँ। ई बताओ, सबसे पहले कौन देश पे हमला किया जाए? लखनऊ पे हमला कीन जाए। अरे यार राजा साहेब, लखनऊ देश ना होई। हाँ। लखनऊ अपने देश में बाटे। अगर लखनऊ वाले पकड़ लेही ने, हाँ। मार के बानर बनाइ देही और हे तोनियो ने काट के नीचे गिराइ देही। तो एक काम करा। हाँ। चला हम सभे मुर्गी चोरावा जाए। मुर्गी? हाँ। मतलब अब राजा वाला काम छोड़ के मुर्गी चोरावा जाए गल्ली गल्ली? अरे एहमा बहुत फायदा बा। हाँ। बहुत फायदा बा। अगर 10 मुर्गी चोराइ लिहे ना, तो ढेर रुपया बन गया। बहुत सही दिमाग लगाए बाटा। चोरउबो तू, केवल हम खड़ा रहबै, हैं? हाँ, बिल्कुल, चला। चला, चला। तू हमार साथ दा बस। हाँ, तू मुर्गी चुराया। अरे बेटवा, अब का करे, तू भों भों रोवत है, चलत ही ना तोहका लिया के राजा घरे, तब काहे रोवत है? केहू भरोसा लायक नाहीं है, केकर ऊपर भरोसा करी? अरे वो राजा मनई हन, बहुत दिलदार मनई हन, उनके दुआरे जे जात ना खाली हाथे ना आवत, जे जवन मांगत है ओकर मांग पूरा कर देत है। अब तू बिल्कुल टेंशन जिन ला, तोहार जवन समस्या बा ना, राजा ओकर समाधान कर देइहैं। चला। अरे कुकुरवा, तोका कब्बे से हरकत है कि जिन रोउ रे। भों भों लगाए है लड़के। हम इनका बोलत रहा तू। नहीं दूसरे बोली रे। अरे राजा साहेब की जय हो, राजा की जय हो, राजा साहेब की जय हो। खाली रोवे करबा, गोड़ धरबा। राजा साहेब की जय हो। अरे बाप रे बाप। भाई, गोड़ धरत रहे हो। गोड़ धरत हो, गोड़। माई देख मारत है। गोड़ धरत है। इतना बड़का राजा है सरवा, उनका नीचे गिरा दे। हे राजा साहब, हमारा बहुत बड़का समस्या बाटे, हमारे बेटवा के बाई मारी तोहरे लगे आई ए, गई। रुक जा, एक हाथ फासला बनाओ। अब बोला। कहा तई हमारा बहुत बड़का समस्या बाटे, हमारे बेटवा के बाटे राजा साहब। हमार बारो देखा, देखा माई हमका मारत है राजा साहब। अरे राजा नाहीं मारत है, हमार मनई है। मनई है, मंतरी है। अरे उहे मंतरी। ए राजा साहब, हमारे समस्या के समाधान होए कि ना होए? अरे होए काहे नहीं, लेकिन रास्ता में नाहीं। हाँ। चला भदेली पे। अरे यार राजा साहब, भदेली नाहीं, हवेली, हवेली। हाँ, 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 हवेली। जौन चलत रहे मुर्गी चोरावे, ओकर का होए? उ मुर्गिया वहाँ चोराए उठे ना बाद में। चला अबे। चला ठीक। चला। अरे राजा चोरावत हन मुर्गी। गरीबों के गरीब, राजाओं के राजा, महाराजा अपनी कुर्सी पर बैठ चुके हैं। बतावा का समस्या है? अरे राजा साहब, ये समस्या बाटे कि अपने बिटिया के बियाह करवइया है, उही के बारे में कुछ सोचत है, बहुत समस्या बा, कुछ मदद कइ देते हैं। देखा, हे देखा, हम तोहरे बिटिया से बियाह न कइ पाउब। अरे भाई, हम कहाँ से करब? हमार देखा, बुढ़ापा आइ गए, हम बुढ़ाइ गए, यही अरे हे राजा साहब, चुप रहा यार। हाँ। तोहरे दरबार में जे केहू आए, कहूँ खाली हाथ का बाटे, काहे ना बियाह होए? मंत्री तैयार हैं, चला मंदिर में सिंदूर दान कर दी फटाक से, हम टाइट बाटी, हम तैयार ही। अरे राजा साहब, ई बात नाहीं है। तब कवन बात है? अरे कुछ पैसा कौड़ी से मदद कइ देता, हमरे बिटियो के बियाह पर, अब हम सोचत है अच्छे से निपटाई देई। अच्छा, ई मतलब है। राजा साहब हमसे थोड़ा अंतः पहुँच गए रहे। हाँ, नहीं, गलत कबहु न सोचे चाही। देखा, हम केहू के विषय में गलत ना सोची। हम गलत ही तबे गलत सोचिन पाई था। अरे राजा साहब, एका कुल छोड़ा, ई बतावा हमार मदद होइ जाए कि नाहीं? ए, बिल्कुल होए मदद तोहार। बोला केतना चाही तोहरे बिटिया के बियाहे में? उहे जवन लागत है। 5 लाख। 10 लाख, 20 लाख। एक काम करा। हाँ। ये तो बोलता ही ना यही। एक काम करे, जौन बोरियवा में रुपयवा भरा बा, सकसाई सकसाई के धरे है, दे दे इनका एक बोरी। ओके राजा साहेब। हाँ, जा। अरे राजा साहेब, तू केतना निक हा, तोहार दिल केतना बड़ा बाटइ। अरे हमार दिल, अरे हमार दिल देखबू त हमरे दिल में बिल होई गया बा, सोझे सुराख होई गया बा। या आवा। का? जब हमार दिल तोहका इतना ही पसंद बा, त हमसे बियहवा नाई कइ लेतू? अरे का राजा साहेब, हम हियाँ आई तोहरे लगे मदद मांगे, तू जवन है बियाह के चक्कर में पड़ा जात बाटा। अरे त का भा? हम अरे चुप रहा यार, बुढ़ाई बेर साल छिनराता, यहाँ अब पैसा उठाओ तो हमार पैंट चुआ जात बाटे। ए, पैंट सरकावा इनकर। ए, दूर, दूर, दूर। जय हो लक्ष्मी माता। राजा साहेब, तू बड़ा नीक मनई है, बड़ा दिलदार मनई बाटा। भले तोरे दिल में बिल होई गवा बाटे, हाँ। लेकिन तबहु तोहार दिल ना बहुत बढ़िया काम करत है। अरे हम तोहरे बदे समझ ले एकदम जान हाजिर बा। अरे राजा साहेब, ओकर कुल छोड़ा, हमरे बेटउआ के तनी समस्या के समाधान कइ देता। ए, इधर आओ। राजा साहेब के जय हो। खुश रह, खुश रह। जय हो। हाँ, हाँ। हे राजा साहेब, हाँ। हमहू हमार बपवो, हाँ। दुनो मिली बहुत दारू पीत है। अरे बाप बेटवा दारूबाज है, हाँ। वाह। अब कुल पियत पियत खतम कइ दिहे खेतवा बरिया। अच्छा। अब सोचत रहे राजा बड़ा दयालु हन, हाँ। चली के जान देबै के नहीं, कुछ पिए खाए के होइ जाए। तो का चाहत है? हे राजा साहेब, हाँ। ओहिम से हमहू थोड़ के दइ देता, पिए खाए के पियना होइ जात। अच्छा हे, वही में से एनहू के 10,000 रुपया दे दी। अरे राजा साहब, का चाहत हा? तोहार जितना परजा हइन, कुल बेवड़ा हो जाए, हैं? अरे बेवड़ा का, इनका वही में पिए बदे जानत हा, परेशान हैं। बाप बेटवा दरुए पियत पियत जानत हा, एकदम खेतवा बरिया बेच दिए हैं। ठीक है, वही में से ले लिया। 1 करोड़ बाटे, 10 लाख लेके खोल दिए सारे ठेका, पियत जाए बाप को, हाँ। और पियत पियत नाली कीड़ा में गिर के मर जाए। मर जाए। धन्य हा राजा। हाँ। तोहरी के ना राजा जौने गाँव में होइ जइहैं, हाँ। वह गाँव के बरकत बरकत। हाँ, हाँ, ठीक बा, हाँ, ठीक बा। अरे नाही, जा, जा, जब गोड़ जिन धरना तक जाई, गिराई दिए रहा, जा। चल माई। जय श्री देवी, जय हे माई। हो, हेमा माई की। अच्छा माई, राजा बहुत बढ़िया मनई रहेन। हाँ, इतना निक मनई हम कभौ नाई देखे। इतना हमका पैसा दइ दिहन, इतना पैसा दइ दिहन बेटवा ना, एसे तहरो बियाह कइ देब, तोहरे बहिनो के बियाह कइ देब, और पूरा खानदान बैठ के खात जाबै ना, तबो न ई पैसा चुके। हाँ, सही बात। ए राम रे राम, इनकरे कवन दुख पड़ गयो बाबा। ए भैया हे, हे, काहे रोवत हा? का बताई, बहुत बड़ी मुसीबत में फंसाई, बहुत बड़ी मुसीबत में। अरे, जब इतना निक के राजा बाटेन है, तब तोहरे ऊपर मुसीबत पड़ी बाटे। हे, हे, हे बच्चो, हमार बात सुनबे? हाँ, बोला। तू आपन मुसीबत लइके ना चला जा राजा साहेब के हवेली पे। हाँ। तोहार मुसीबत ना दूर कइ देइहैं, दूर। हमरे समस्या के समाधान केहू नाहीं कइ पाए। हे भैया, राजा बहुत दयालु हन भैया, तू जाबा ना, पक्का है, एकदम 100% भैया पूर होए के बा। हाँ। चला ठीक बा। हम सबे वहीं से लौटा हत गई है। ठीक बा, जात है। हाँ, ठीक बा, चला जा। हाँ। हाँ। चल माई, अरे चल। अब जिन रो बेटवा, जा। चल माई। राजा साहेब के विनाश होय, राजा साहेब के विनाश होय, विनाश होय। चुप सारे, राजा साहेब के जय होय, जय होय, विनाश ना होय। वही भैया, वही, राजा साहेब के जय होय, जय होय। अरे रोबो करबा कि कुछ बतौबो करबा? राजा साहेब, का बताई, हमार बहुत बड़ी समस्या बा, बहुत बड़ी। कौन समस्या बा बहुत बड़ी तोहार? बतावा। राजा साहेब, हम बहुत जने दुआरे गए, हमरे समस्या के समाधान केहू नाहीं कइ पाएन। हमरे हियाँ जे आइबे, ओकर पूरा समस्या हल कइ दी नहीं। बोले, तोहार कवन समस्या बा? राजा साहेब, गुस्साबत न। नाही, हम काहे गुस्साब? हम राजा यही राजा। राजा साहेब, एक बार और सोच ले, गुस्साबत न। देखा, राजा साहेब के वचन खाली ना जात। राजा साहेब जब एक दाईं कह दिहन, तो उ वचन पे हट जात हैं। राजा साहेब, बताइ देई। बतावा। राजा साहेब, हम तोहरे बिटिया से बहुत प्यार करी थे, ओसे बियाह करे चाहत ही। मारा मारब सारे एक गोली ना खोपड़ी फाड़ के खरबूजा हो जाए बरता सारे। राजा के बिटिया से अब प्रेम करबे, प्रेम। भाई, भाई, दादा। छोड़ दे, छोड़ दे, मारे जिन इनका, छोड़ दे। राजा साहब, तोरन भरोसे बाटी, तुहिन कुछ हमार कल्याण करा। बोला, तू का चाहत हा? बोल तो दे, तोरे हमरे बिटिया से बियाह करवइया है? हाँ, तोरे चलो, मंजूर बा। का मंजूर बा? अब पहले अपने बिटिया से पूछबा, मंजूर बा, मंजूर बा। अरे हम जौन कह दीन, उ बिटिया मान जाए। का मान जाए? हम जात बाटी, राजकुमारी के लियाइ के आवत ही, उनके सामने फैसला होए। चला ठीक बा, उहो देख लिया। चला राजकुमारी, तोहे महाराज बुलाएन हैं। ठीक बाटे। पिताजी के चरणों में कोटि कोटि प्रणाम। खुश रहा। कहिए पिताजी, क्या आदेश है? आदेश हमारी यह है, हम इनका वचन दे चुका है, तू इनसे बियाह कर ले। अरे पिताजी, आप ये का कहत हैं? हम इनसे औरहा खौरहा से मने बियाह कर लेब? लेकिन एक राजा के वचन है बिटिया। अरे वचन है तो ठीक है, जैसे पिताजी हम राजकुमारी है तो हमारे लिए राजकुमार ही, ये औरहा खौरहा रोड पर के कुकुर बिलार थोड़ी ना। तो हमार वचन खाली जाए। अरे बाबा, आप जौन है राजा है, परजा से हमार बियाह करउबा? महाराज, एक सेकंड, एक सेकंड। राजकुमारी, ई बतावा, तू ऐसे प्यार करत हू? अरे, हम इनसे का कोई प्यार करत? तब कैसे होए बियाह? ए, हमसे नाय प्यार करतीन, हम एक तरफा इनसे प्यार करी था। इनकर फोटो अपने मोबाइल में ले बाटी, इनकर फोटो अपने दिल में बसाए, ठीक बा? एक तरफा प्यार करी था। राजा साहब, तोरन भरोसे ही हमार बियाह करावा। देखा, अगर बियाह न करबू तो हम राजा यही बड़ी बदनामी होई। तू इनसे बियाह कर ले। राजा साहब, राजा साहब, तोहरे बारे में हम बहुत सुने, तोहरे दुआरे अगर केहू भी आवत है, तू ओका खाली ना जाए देता। हम अपने वचन से कबहू ना चल सकी। पिताजी बहुत गरीब बाटे, एकरे खिए टुटही मड़ही है, खाऊ के साधन नाई ना, हम हुआं जाए भीख मांगब एकरे साथे रोडी रोडी। राजकुमारी, तू जा एकर साथे बस, जा। राजा साहब, राजा साहब, करावा। राजा के हुकुम है, तू इनके साथे चली जा। रुक जा, रुक जा, केतना दान करबा? कुल खतम हो जात, का खाबा? देखा, हम अपने स्वाभिमान से कबो समझौता नाय कर सकी। ठीक है, जिन करा भूजा दाना बिन मरबा ना, मंत्रियो साथ न दे। नमस्ते राजा साहब। खुश रहा। का बात है, तोहार का समस्या है, बतावा? अरे, हमार बहुत बड़ी समस्या है। अरे, कवन समस्या है, बतौबू तबे तो जानब। अरे, ओकर हल निकाल पाबो कि नहीं? अरे, हल निकरे कैसे ना? अरे, हमसे ना निकरे, हमार मंत्री तो बाटेन, पूरा हल निकाल देही। हमार रिचार्ज खतम होइ गवा बाटे। मंत्री। हाँ। इनका रिचार्ज खतम होइ गवा, इनका रिचार्ज 299 वाला भराइ गया। ठीक है महाराज। अरे तो राजा साहब, आज तू रिचार्ज कर देता है, जियत बाटा, भियान के मर जाबा, तब का होए? तब तू का चाहत हू? जितना तोहार घर दुआर जमीन जायदाद बाटे ना, कुल हमरे नामे कई दो। चला, हम कई दीन तोहरे नामे, ई राजा के वचन है। का वचन है यहाँ? कुल उनके नाम कई देबा, हमसे कहाँ जाबै? आ तोहरे घर दुआर नाई ना? नहीं। एक काम करा। हाँ। जा, इनके नामे कई दे। हाँ, चला, जल्दी चला। कई दे? जा, कई दे। बाद में रहबा। चला, ई राजा के वचन है। अरे, जब देखा तब राजा के वचन है। जा। चला। महाराज की जय हो। ए महाराज का वचन है, 1 लाख दान दे दो, 2 लाख दान दे दो, मैं अपने स्वाभिमान से कभी भी समझौता नहीं करता, अपनी प्रजा को कभी भी नाखुश नहीं देखना चाहता। जो मेरे पास है, ये सब कुछ लुटा दो, बिटिया दे दो, बेटवा दे दो, रुपया पैसा दे दो, अपना चलो गली गली भीख मांगो, भीख मांगो। का तेनगा तहाँ एक लात मारब ना, खेत में जाए गिरबा। जब हरकत रहे जिंदा, जिंदा नहीं। हाँ, हम महाराज ही अपने स्वाभिमान से अगर समझौता करबै, बहुत बड़ी बदनामी होए। ई नाते हम लेके जौन बाटे, पूरा दान दे दे। एक काम कर, हे चड्ढवा निकाल के बहाई दिया। लखा दे नूनू रे। चला, मांगा गली गली भीख। साला नहीं के चूतिया समझेन। चला, टैक्स हमार पगार दे दिया, 7717 रुपये। चला।